never slow up, no, I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up. I don't ever slow up, no, I don't take shit. I got no love. पेटे में पानी नाहीं गा है और चौका बर्तन वैसे परा है और ये हमें खाली बोरे में बाझी है और कुछो नहीं। मुहवा से हेलो हेलो, मुहवा से हेलो हेलो। हियाँ आओ रे, हियाँ आओ। हाय गाइस, ये देखिए हमारे पापा जी, आप लोग इनसे मिलिए। भक पापा वाली, पापा के मार खाई ल्यो, होइ जाए छुट्टी। तो हमरे इज्जत के परवाह तोरे ही नहीं का। अबही गन्ना काट के आयन है। अच्छा। और तुका ही नाहीं बिलगात हो कि बप्पा खाना पानी खइहैं कि बयार पीहैं। पापा, वीडियो बनाइत है, ऐसे नाम हम रोशन करित है तहार और आपन, ऐसे पैसा मिलत है कमाए से, और बहुत लोग फोटो खिंचवावे खातिर मेरे साथे अइहैं, और वायरल हो जाए तो और पैसा कमाबे। ये गउँवा में हमें गंधवावत हो कि और पैसा कमवावत हो? खाना पानी बनाए हो? नाहीं बनाए हन पापा अभी। चुप्पे चली जाओ, खाना बनाओ। हम ये बिटिया से अकताई गएन, एकर अब शादी कइ देबे, चाहे लंगड़ काना कोढ़ी मिल जाए कोई भी, तो हम शादी एकर कइ दी। इन्हें भगाई दी, पाई जाई छुट्टी और चला जाई हम गंगा नहाए। अरे, हमार पापा होत रहे कि हमार दुश्मन होत रहे, यहाँ रील बनावत रहे, यहाँ बोलत हैं रील बनावे खातिर। एक्के महीना बचा है रील से वायरल होए खातिर हमें। हाँ, चली चौका बर्तन करी, इनका बनाए खाना खियाई हम। मरी नहीं जात है, बुढ़वा जिउ अकतवाए है हमार। चली पकना से मिली और चलता फिरता आदमी है और चली वही से पूछी, लड़का बतावे कहूँ तो चली देखी। हम्मे इनका एक मिनट घर मा नाई रहइ देख है। यह देखो, यह छोटे छोट है, तैयार है। ई मेहरारू हमार कुकुरी निकरि गए, कहूँ मौसी खिया रही, कहूँ मामा खिया रही। अब हम पैंट पहिरे झारे घूमत रहन, अब दिन के दिन हम गोबर उठाई, यह का करी, वह का करी। ये जिंदगी नरक होइ गया ये मेहरारू से ना। पोकन भैया। हाँ काका। भैया, बहुत जरूरी काम से आयन रहा। अरे काका, तोहरे लिए तो हम 12 बजे राती क हाजिर हन। बताओ कौन काम है? ई गोबर ओबर तू उठावत हो भैया, पतोहिया नाई ही का? अब का कही काका, ओके तो हम बिरतांत तब्बे बतावे लागी तो आँखी में तोहरे आंसू। अरे, कहूँ मामा खिया, कहूँ नाना खिया, कहूँ चाचा खिया, रोज ओकरे छट्ठी बरही रहत है, गई ही। का करी भैया, हमरे एक ठो बिटिया ही, बहुत परेशान हन। उ क्या जाने का करत ही मोबाइलिया में ऐसे कही के। हाँ, गाँव में यहाँ जहाँ चलो, जौनी ओर गल्ली में जाओ, तौनी ओर बेइज्जती होत है। तब काका, अब बताओ हम का कही सकित है? जौन हमरे लायक होए तौन बताओ, हम कही देई। कहूँ जानकारी में होए भैया तो लड़का बताओ। अरे काका, लड़िका के बात का करत हो? लड़किया तो छीछा लेदर हैं, तुका लड़किया ना मिली है। हमरे बिटिया के तो देखबे करे होए भैया। हाँ, हाँ। हाँ, तो वही हिसाब से लड़का वड़का बताओ कहूँ। एक लड़िका तो काका बहुत नीक रहा। और जाबो तो ओकरे हियाँ तोहार जमिउ जाई। हाँ। झमड़नपुरवा में यहाँ। तो भैया हम ओका जानित रहा है गाँव। चला चलते तो ठीक रहा। अरे काका, मने तू कहि देउ, हम बात कौनो टार देबे? चला, काहे ना चलबे? हम ई जानत रहन भैया कि पोकन हमार बतिया ना कटी है। नहीं, नहीं, चलबे, परेशान ना हो। तो रेडी हो, चलो भैया। काका, हम ई गोबरा थोड़े एक बचा है, तोन बहाई देई, और तैयार होइके हम आइत है, तोहलिक ना होए तो हमहू चलिए, तैयार होइत है, हाँ, तोहलिक। हाँ, हाँ, और बिल्कुल। सरकिहो में हम मिलो भाई। तो वही तो हमहू कहते, सरकिहो मिलो। हाँ, तो सरकिहो मिला जाए। ठीक है भैया, तब जाइत है। भैया, झमड़न डिहवा जाए के है। झमड़न डिहवा तो यहाँ होए भैया, केकरे खियाँ जाए के है? अरे झलरे खियाँ जाए के है भैया। झलरे नाम का आदमी ए गाँव में ना है भैया। अरे भैया, एक गोड़वा से लगड़ात हैं ते। ये तो वही पुरवा में चला जाओ भैया, वो बहुत हरामी है साहब। बताओ रे हाल, कतरा टाइम लगाई देत हैं ये सब, अबही तक नाई देखात हैं कहूँ कि देखात होए। अबही नाई आए भैया। नमस्कार भैया। नमस्कार। नमस्कार, नमस्कार। बैठा जाए, बैठा जाए। ओ गंगू भैया, अरे पहुना आइ गया भैया, पानी वानी ले आवो। अच्छा। और सुनाओ भैया, का हाल चाल? और तो बिल्कुल चकाचक है। खुश रहो। बप्पा, इन बिहाव करे आया है? हाँ भैया, ये नहीं आए हैं बिहावा करे। भैया, सब कुछ ठीक लागत है। हाँ। लड़कवा करिया है। हाँ, करिया तो लागत। नाम उजड्डे है, हम तीसरी क्लास तक पढ़े हन, हम ठीक लागित है? भक सारे, गंगुआ के बियाह करे आए हैं, तहार बियाह नाहीं करे आए हैं। चलो। आज इनसे किरवा काटे आए, जा भक, दौड़ गंगुआ के भेज। भैया देखियो, बहुत उजड्ड है भैया, का करी? और भैया बताओ, कोनो रस्ता में तकलीफ वकलीफ तो नाहीं पड़ा है? अरे नाहीं, तकलीफ कुछ नाहीं भवा। घर एक चक्कर हम भूलत रहेन, तो एक मिला जात रहा, उससे पूछ लिहन। वैसे काफी नाव कमाए हो तू गाँव में। तो मने वैसे भैया, नाम नहीं कमाएन कहूँ वैसे। इनका सार के यहाँ देखो, आधा गाँव गरियावत है और एक जान कैसे है सर। अच्छा भैया, लड़कवा के बुलाओ। गंगुआ का करेला कब के? ओ गंगुआ! नमस्ते। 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 भैया, यह लड़कवा हुआ है हमार। लड़कवा तनी बड़ा लागत है। अरे बड़ा नाई, खाए पिए घर के हो तो तनी देहवा भरखम लागत है, बड़ा थोड़ा है काका। अच्छा। एकदम। सब ठीक है, बातचीत कर लिया जाए। हाँ। लड़िका हमें पसंद है दादा। तो कतना का पढ़े लिखे कुछ हो भैया? अरे 2 दिन स्कूल गयन ना, खाली तख्ती पोते जान पाएन, बाकी पहाड़ा जानित है। 3 तक याद है, कहो तो सुनाई दी। 2 एकम 2, 4। हाँ। अरे बस, बस भैया, बस। ठीक है। और का? हाँ, ठीक है। कुछ काम धंधा करत हो? चिमनी में काम करे जाइत है रोज। तो कुछ मांग जात जौन तोहार होए, तौन बताई दो। तो भैया, हम का बताई दी? तो भैया, तू ही बताई दो। हम तो खाली साइकिल लेबै। अच्छा। तो चाचा, ये तो साइकिल कहत हैं। हाँ। अब आपन बताओ, जैसे तुहें का चाही? तो भैया, हमें शौक औक नाई है, तब कहत हो तो हमें टानिस्टर बाजा दे दिहो, समाचार वार सुनाई कहिया। समधी जी, और कुछ बताओ खान पियन में। हमार बरतिहा जइहैं, हाँ। तो उनके खातिर भाव करियो, और खाना पीना साधारण ना चाही। दाल भात पूड़ी सब्जी के अलावा का गो खइहैं बरतिया तहार? समधी जी, ओकर मतलब है कि बफर सिस्टम रहा है, ये का हुआ है? अरे तो ये ही मेर कहे के चाही। अब तू गोल गोल घुमावत हो तब ना उल्टा सीधा मेर कहि दे। अच्छा तो अब हम लोग चलित है। हाँ भैया, हमारे लड़का कत्ती चाट रखे हो मा बफर सिस्टम मा। हाँ, हाँ, चाट मिली। एकरे लड़को के चाटे के बहुत शौक है, मनो का हो। लागत तो यह है।